मोबाइल तो चियारे हर मुँह के सूतत है, नंबर चोराइ लिहन, अब चली तो अपना बतवाए। बढ़िया ही, बहुत होशियार बनत रही, 12,000 पाई, 2,000 देत ही। ऐसन ऐसन गाना सुनाई देबे कि अब हमरे दीवाना होइ जाए, जब वो गाना क एतना दीवाना है। दच्चीदरो परी रहो, मेरा तो काम बन गया, नंबर चुराई लिहन। अरे दादा, दहिजरा पुतवा लगा लगाई थे, उठावत नाई है। Hello, hello, hello. हाँ, कौन? लाग तो नकियम बोलिस। अरे, कौन बोल रही हो भाई? हमको इतना समय नहीं है, जल्दी बोलो, अभी काट दूंगा फोन। हाय रे ददई, ये तो फोनवा काटे कहा था, और दतली बुआ फोनवा नहीं काटत। लाव हाली से बोल दी। हाँ, हेलो। अरे, इतने हेलो हेलो करोगी कि कुछ बोलोगी भी भाई? कौन बोल रही हो? कोयली देवी, चिन्हो नहीं का? कोयली देवी? अरे, वो जो चांदनी हमसे बात करती हैं तो तुम इधर उधर देखती हो कि कोई आ ना जाए, रखवाली करती हो। तुमको कैसे नंबर मिल गया जी? हमें नंबरवा ऐसे मिल गए कि हम उनके मोबाइलिया में से निकाल लिहन नंबरवा। क्यों? अरे, हम कहे कि हमसे बात करा करो। अरे, मैं इतना फालतू हूँ कि ऐसे हर औरतों से बात करता फिरूंगा? रखो फोन। हाय रे दादा, ये तो खाली दतुलिया बुआ चाहत है। तुमको क्या लगता है कि मैं बात सुनने का अमली हूँ क्या औरतों के? हमार कहे मतलब है कि हमरे दतुला बुआ से बतुआ लो, तब उन्हें ओकर संती पैसा दिया लो, तो हम ही से बतुआ के हमें दियल करो, और जो रही तो आधा हम उन्हें दे दियल करब, और वो अपन राह देखा करिए के आवे ना। काहे से कि वो गनो वनो नहीं गा पौती ना, उनसे हम बढ़िया गाय ली थे, मारा तोहरे लगा लगाए ना। अच्छा, ये बताओ, तुम खूबसूरत हो कि चांदनी? उनके नाम दतुला है, चांदनी वादनी तुम्हें झूठा बता रही, नंबर एक का झूठी नहीं, समझो। दचियारी रहली खाली, 11 ठो लड़कन पैदा कैली ही, वह भर उनके आवत है, और 12वाँ नंबर कब लागे कोनो पता नहीं है। वो तो तुमको बता रही थी कि कोयली देवी भूत जैसी काली काली है और मैं उज्ज्वल चांदनी, जैसे मेरा नाम हो वैसे मैं गोरी गोरी हूँ। हाय रे बाप, मने वह हम करिया कहा थी। हिया हम अगले सलिया ठंडिया महिया वायरल भए हैं, और इतना हमरे चाहे वाले रहे ना कि पूछो ना। गाय गई तो हमरे गनवा के सब बहुत दीवाना रही। अब का बोला, वे पिछले सलिया कोनो रॉन्ग नंबर वाले से फंसी रही, अस तस ना जाना वन्हा, तब पकड़ी गए रही। अब हम तो पहिला सकस ऐसन तू हो कि जैसे पटन है रॉन्ग नंबर पर। अरे, अरे, तुम कहाँ हमसे पटी हो? तमीज से बोलो। हाँ, अपने आप कह दे रही हो तुमसे पटी हूँ, मैं तो नहीं तुमको पटाया हूँ, तुम तो अपने आप से कह रही हो। तो उन्हें पटाए हो का? दतुला बुआ हमरे जगह चांदनी, चांदनी करत हो। उनका इतना नीक नाम नहीं है, उनका नाम है दतुला। क्या जाए कही, उन्हें दतुला कही के हमसे बात करल जाए आप। तो क्या कर रही हो? जरा उनसे बात कराओ हमारा, उनको डांट फटकार लगाएं, हम अपना फोन काटें। तुम जैसी फालतू लोगों से हमको बातें नहीं करना है। वो औरत बड़ी चालू दिख रही है। सूतत ही दचियार के। हम तो यह कही था कहाँ 11 लड़के के महतारी, कहाँ हम दुइये लड़के के महतारी है। अब का बोला हम ही बतिया करल जाए, हमरे खतम पैसवा डाल दिया जाए। अब वह जानियो नहीं पाइयो, उन्हें बतइबे ना करो, उनका फोनो में ब्लैक लिस्ट में डाल दियो। अच्छा, सकलिया सुरतिया देख लेबो ना, तो कहबो। अरे, उनका शकल सूरत बहुत खूबसूरत है, वो हमारे पास फोटो भेजी है, इतना बढ़िया, पिंक पिंक साड़ी में बाल वाल खोल कर। हाय रे ददई, ओ जौन गुलबिया रंगक सड़िया पिंक पिंक कहा था आप, अब बरवा खोल के, अरे दादा रे दादा, हमरे गउँवा में समय ठो दुलहिन उतरी बा, वही कलिया गरही देखा मनो वही खींच के, और डार देही आपके मोबाइलिया महिया। उनके मोबाइलिया महिया से नंबरवा अभिन के जब हम निकारत हैं तो हम देखेन हउ फोटोइया। वो हमरे गाँव मेहरारू है, दुलहिन उतरी बा, वही खींच लाई है। उनका असली रूप हम जब भेज दी ना सूतत ही, तो डराए जाओ जस के दइंतर। हम? अरे यार, जैसे वो फराड वैसे तुम भी फराड होगी। अब हम कर रही हो, जानी? तुमको काली कलूटी बताई है तो तुम ऐसे होगी। अब कहो तो उनके सथवा खींच के फोटोया भेज दी कहियो, जेका चाहत हो। अब उनके ले से 100 गुना नीक हमार गढ़निया पैबो, भले करिया है। मुँह बंद राखी थे, जौन गोल मटोल चेहरा है हमार। और एक चीज और जान लियो, हऊ जौन का बोला चांदनी के नौवा से स्कैनरवा बनवा ही ना, उ लखले नाव से बनवा ही, असली नाव से नहीं। अच्छा हुआ कि मैं 1 करोड़ मांगी थी, नहीं भेजा था। वो तो बड़ी चाप्टर औरत निकली। बहुत बहुत धन्यवाद कोयली देवी जी जो बताई आप। गाय दी ना तो अब देखा दीवाना हो जाबो, जौन बेकार बेकार गाना गा के सुनाए रही है। अच्छा, तो जरा सुना दो एक गाना। बकल तो हमरे भोजपुरी आवत है। अरे तो क्या हुआ, भोजपुरी कोई गाना नहीं है क्या? सुनाओ, देखते हैं। 10 रुपये तो सुनाई के ना पटाई हैं, तो असली कोयली देवी हमार नाम नहीं। नाही रहबो पहरादारी में हो, पहरादारी में। लागत है नजर आएगा जी हमार। अरे, तुम गाई भी नहीं हो, मैं नजरा दिया? नहीं, परसलिया बड़ी पॉपुलर होई गए रहन गनमा गा गा ना। अब लागत है नजर आएगा, उतना नहीं गाई नहीं पाई था। जे केहू नजर कुजर लगाए हुए, तेकर आँख फूट जाए, नजर कुजर जरी जुरी जाए, तेकरे ऊपर लाग के चबरी के भसम ते होई जाए। चलो अच्छा, बतिया से झाड़ लेना, सुनाई था, सुना जाए। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। अजीब औरत है ये भी। ए आटा सन गईली तो गील कोई दिहली। आय हाय हाय। हरे पानी भर गईली तो खुद बिछलैली। हरे डलली न दूध में जोरनवा रहै कहाँ धयनवा ए गोरी। अरे वाह, कहीं स्टूडियो स्टूडियो में जाकर गाओ, सच में बड़ी अच्छी आवाज है, एकदम सुर लय ताल खूब बढ़िया। दिल कर रहा है कितना गाना सुन लूं तुमसे। पलछत बा धीरे धीरे। हे राती बलमुआ दिहलई गरी हो तरकारी के बिना नाय। सुनल जाता कि नहीं? अरे एकदम, जैसे तुम गाना शुरू कर देती हो कि मैं तुरंत सुनने लगता हूँ। अच्छा। गोरी तो गोरी दिहलैं, दूसर में मोरी दिहलैं, ससुइया दिहिस खूब ललकारी हो, टरकोरी के बिना नाय। हे राती बलमुआ दिहलैं गोरी हो, तरकारी के बिना नाय। अच्छा, थोड़ा फिल्मी गाना भी सुना दो कोयली देवी, जैसे तुम्हारा नाम हो वैसे तुम कोयल के जैसा गाती भी हो। अरे दादा, ई कोयली ऊपरा कैसे बतुआत ही? ला सुनी तो। अरे दादा, ई कैसे जान गई डायलॉगवा? एक काम करो, फिल्मी गाना सुना दो तो जान जाऊं तुम्हारे अंदर हुनर है। नाहीं आवत बकिर तो सुना दीथा, कोशिश करीथा। का सुनावे कहत ही? हे धीरे धीरे से हमरे जिंदगी में आयो, धीरे धीरे से हमरे दिल में समायो। हे हमें प्यार तुसे है केतना जाने जाना, अब फोनवा में कुल खुल के तू बताना। एनहू लागत है केहू के पटाए ही, बतावत नाहीं रही, अब हमें नहीं करब ब्लैक मेल। मजा आइ गए। जौन 12,000 पार हन, 2,000 दे दिहन मुझे कहीं, अब एक चवन्नी नाहीं देब, कहि देबे जो तो हमसे पैसा मांगी और राह देखौनी ओकर संती सिरवारी करत ही रखवाली हमार, तो हम तहार पोल पट्टी खोल देब, केनहू केहू से बतुआत ही। भले हम आइ गए, ठीक है, हमार कुल रुपया बच जाई। हे हमार ऊ तो हाल तोहर ही जैसन है जानम, बस याद तुहैं हम करित है और कौनो का नहीं। हे आई जाओ, आई जाओ, यही छपरा पे बाटी, तुहसे मिलके हम आधा दिना काटी। अरे वाह वाह, दीवाना हो गया, वाह। तुम चाहे 1 लाख रुपया महीना लिया करो, लेकिन रोज सुनाओ। अब तो मैं उस दत्तीदुरी से प्यार नहीं करूंगा, तुम्ही से करूंगा। जो गाना इतना अच्छा गाती है, वो सुंदर कितना होगी। ये क्या हंसाए गन फिल्मी सुनाई? यही बतिया पर जौन कहे हो आप। हाँ, हाँ, सुना दो, सुना दो। नहीं, पहले आप सुना दो, हम कहती हाँ, नहीं तो उन्हें सुनाए रहे हो। अरे, जब उस फ्रॉड को सुना सकता हूँ तो तुम्हें क्यों नहीं? लो, सुना दे रहा हूँ, सुन लो। हे चांद सितारे फूल और शबनम हो। नक बोलना वा, नाकिम बोला था। ये तो सारे अफसाने हैं, ताजा ताजा कली मिली है, हम उसके दीवाने हैं। क्या कहा था? तुमको, किसको? उस बुढ़िया को जो 11 बच्चों की माँ है। जब गाती हो इतना सुंदर तो कितना सुंदर होगा मन, बिन गहने और सिंगार बिना तुम तो लगती होगी दुल्हन। चांद सितारे फूल और शबनम ये तो सारे अफसाने हैं, ताजा ताजा कली खिली है, हम उसके दीवाने हैं। Very good, very good. अरे वाह, बहुत बढ़िया गायो। ये जितना प्यार वैसे करत ही ना, एकदम जैसा हम करीत है, हमरा नकल करत ही अपने वाले लबरवा से। इनके प्यार करे के ढंगे नहीं है, ये प्यारो करत ही तो हमार नकल उतार के जैसे हम गावा के सुनाई तो वैसे। बाकी तो इनसे रुपया उपया थोड़ा लेन देन करत होई, खाली इनसे सुन लिया था गवा गवा। हमार वाला तो रुपया वो दिया था, लेकिन अब तो कोयली देवी चवन्नी ना पइहैं, घबराए ना, ये हमार नकल करत ही। अच्छा सुनो ई, आप हमहू कुछ खर्चा बर्चा दे दियो। एकदम हमार नकल एहू में देखो, लुआठ दे दी अब तुहें। कुल ना वैसा है कि गाना सुन के पैसा दी हैं। क्या यार, मतलब कि तुम्हारे घर की जितनी औरतें हैं सब मर्दों को मूर्ख ही समझती हैं क्या? चार गाना सुना के पैसा ऐंठना। हाँ रे बापा, तू हमसे फ्री में सुन लिहो। हियाँ तो फ्री में हमार वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग नाहीं सुनता। उन्हों बेचारे लोग अपन अपन फोन रिचार्ज करावत हैं, पैसा खर्च करत हैं तो हमें देखत हैं। अरे तुम टेंशन मत लो, मैं तुम्ही को ही चाहने लगा हूँ, ठीक है? कितना डाल दूं बताओ? वो तो मैं मजाक कर रहा था। उतना ही डाल दो, 12,000। लेकिन सुनो, दैंतारा हमार दतुला बुआ ना जाने, अब आप उनका फोन उठायो ना, चाहे जौन हो जाए। हम ही रोज बतुआयो, बड़े कठिनाई से हम नंबर निकाले ना है, जाग जाती तो हमें पकड़ लेती। अरे दाई, ये तो वही पटा ली जौन हम पटाए है। नंबर हमरे फोन चुरा के अपना लगा के बतुआती। अरे दादी, 12,000 आज इन्हें अकेला दिया था। हम तो अपने में से इन्हें देतो रहे ना, तो हम देबो नहीं करिए। हम जाए थे कुल सच्चाई भौजी ओजी के बताई दिए। जाए थे भौजी ओजी के लाइव, अब इनका खुलासा करब। अरे दादी, हम तो बेकार हो गए, पटाई ली है। अब हमार का होई? मुझे खोजी है। न का दलिदरिनिया का हम बताए रहे, उनकर कट्टी नियस। जाए थे भौजी ओजी के लेके आए थे, घबरा ना, इनका करतूत अब सामने आई। ऐसा करो ना, वीडियो कॉल करो। अरे घामे बैठी हई, अब चेहरवा जैसे उज्जर दूध हई, भकुज्जर भकुज्जर। तब भैया कबो करिया करिया कहत रही है, गोरहरी झूठ बोलत ही। घमवा से वीडियो कॉल बनाए नहीं गई। और रही बात, हम अपन प्यार में सच्चाई बताए है, हमें कोनो डर ना है। कहूँ से भी अगिया बगिया से हम वीडियो कॉल के अपन शकल दिखा देब। करिया है बकल तो गढ़निया सुंदर है, उनके घर झूठ ना है ना बोलन। हम तो अपन सही सही असली नउवा बताएन, वो तो कहत रही हमार चांदनी, अब इतना निंगा धरा लिए रही। हंस दे तो डरा जाबो। ये बात तो सही कह रही हो। हाँ, तो जाने रहो। अच्छा तो ठीक है, 12,000 भिड़ाई दे हमरे फोनवा पहिया। अब पक्का है, हम किरिया खा कही था अपने घमलुआ बेटउआ बड़ के, ना वीडियो कॉल करके सकलिया दिखाई देन तो असल कोयली देवी हमारा नाव नहीं, हम फराड नाई है। कि गाँव के मेहरारू मेहरारू फोटो देखा कह दी हमहीं होई। तुहें है विश्वासवा ना? देख ले भौजी लोग, देख ले कोयली कितने पानी में, धोखा दे के अपने मर्दे सामने से बतुआत ही। अरे हमारे दादा बहुत खतरनाक ही। हाँ दादा, रुपयवो मारत ही वसे। आ दादा, हमरा ही लोग का नीक हा अपन एक्के मर्दे भाई। हमरे तो दादा जिंदगी भर एक्के मर्द रहा। तनी ढेर होशियार ना बनो तो, तो केतरे सौ ठू है हो? वो है मने ललका जीजी। अच्छा धरी था ना, नाहीं तो दाँत चियारे हमरे के जाने दतुले बुआ ही वरिया आई हैं। उनके कौनो भरोसा नाहीं है, वनहू हंसा झाले झुंगा हेरत ही बतुआए खातिर तुमसे। ई का हो दतुला बहिनी, ये तो कहत ही कि दतुलो बुआ हमरे हंसा झाले झुंगा हेरत ही बतुआए खातिर। कहूँ वही मनोइया से तोहरा चक्कर तो नाहीं चला था दादा? अरे भौजी, वही कहत ही कि झाले झुंगा हेरत ही कि मने उहे जौन हम अपने मर्दे लगे लगाई था, तोहरे नंदोई लगा, अपने मर्दो लगा लगा खलिया चले बताई इतना हंसाई थी, उहे जब हमरे वकीलैया आवत रहा, वही कुल के बारे में, तब से वह तनी ज्यादा हमसे बतुआए लागे, तो वह कहत ही कि हंसाई बतुआ करती उन्हों झाले झुंगा हेरत ही, हैं, ध्यान से सुनते नहीं। अच्छा। हाँ। अच्छा तो रखी, हमरे जौन एक जनी है ना, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, उन्हों लोग केहू से कम नाई। एक जनी चकरियाठा जौन है धौंसा यस, खात चली जा सांस ना लिया। बड़की माई हमरे, ये कुल सास हुआ जाने। एक जनी गोरहर गोरहर है, बड़ा अपने गोरहर आए घमंड है जुल्फा है। मझिलकी सास। और एक जनी हुआ बड़ी संकारी बनैली, हरदम मुड़े पर से अचारा नाई गिरत। ये कुल बहुते खतरनाक सासु हई। अब कहबे तो कहबो कि कहत ही आप, जौने समय हम बियाह का आया रहे वही, वह समय खूबे फुसलाए फुसलाए सब हमसे गाना सुनती रही। अरे तुम गाती ही इतना अच्छा हो कि सब सुनती होंगी फुसला कर। हाँ, अपना तो सुनियो, और 12,000 डायरेक्ट तैयार हो गयो, तनिक घरी। हमन के लोग मोबाइल पर फ्री फंड में सुनते रही। और जौन दाँत चियारे हमरे दतुला बुआ ही, उनहु कम नाहीं, कहे गा रे कोयली, गा, गा, और गा, पूरा गाय दे, तनिक दोहरिया गाय दे, किचकिल निकाल लेत रही हमार। रखी। अरे अभी थोड़ी देर और बात करो, अभी तो मैं कोई कुछ तुमसे कुछ पूछा उछा ही नहीं, ना तुम मुझसे कुछ पूछी। वो तो उस दिन कम से कम 10-15 मिनट पूछताछ की थी, हमारे बारे में जानकारी ली थी, मैं उसके बारे में जानकारी लिया था। और तुम हो कि मतलब कि गाना सुनते ही इतना दीवाना हो गया और तुम फोन रखो रखो कर रही हो। अच्छा तो बतुआ ले थोड़े को जब तहार मना है। दादा रे दादा, अरे हमारे जीजी जान पर था बौरा आ जा, गजब जमाना है रे दादा। हे जीजी, कहूँ ऐसन तो नाहीं है कि कोयली ऑनलाइन गाना सुना के पैसा कमाती हुए और हमरे लोगों का गलत समझी थे? भग बउरहिया, वो ऐसन वैसन नाहीं लागत है, जान परत है कोनो आशिक होकर, बतियो से नाहीं बूझ पौते थे। जीजी, दखिनहा के बात ना हो, इन्हें बताओ ही नहीं रहा दतुला बहिनी, अब ये सुने नाहीं दी पूरी बात, बीच में खोदा करत ही। चुपाई मार के सुनत जा, बोला ना कुछ। देखियो भौजी लोग सच्चाई। हाँ, हंसो ना ढेर। हाँ, तो कितने बच्चे हैं तुम्हारे? लागत है याददाश्तवा कमजोर है, तो बादाम खाल करो। बताओ ना रहन दो बेटा। बच्चे भी काले होंगे कि पति गोरे हैं तुम्हारे? नहीं, हमार पति भूत प्रेत कोयलक खदान, तावक पेनी, आँखी काजर, जाने हमरे ओले सुरुख। तब तो बच्चे भी काले होंगे, पक्का है। हाँ, सही कहल गए, लड़कवे जैसा दैंतर। अरे अब कहबे तो कहबो कि कहत ही। यही बिचाऊ गए रहन अस्पताले, का बोले, अपने मर्द को लइके गए रहन और डांगडरवा से कहेउ कि ऐसन कुछ उपाय कर दो कि अब की तीसरा लड़का हमार गोरहरा हुए। काहे से ना कि हमरे पैसा के बड़ा किल्लत रहा था, चवन्नी हाथ में नाहीं रहत, तो हम कहन कि काहे ना चार पांच लड़कन पैदा कैली, अगर जो कुल बम्बई में जाइए, जो 10-10 हजार दिहे तो 50,000 हो जाई, बढ़िया बुढ़ौती पार होई। यह कुल सोच के गयो और सोचो कि अब फिर से गोरहर गोरहर हरिया हो जाए तीन ठो चार ठो। तो डांगडरवा कहा था, "ये असंभव है।" तो दहिजरा पुतवा से कहन, "सुइये लगाई दे, सुइया हवा लड़कन दे दे।" तो तब से पैसा के इंतजाम करी था, हो ही नहीं पावा था। डांगडरवा हमरे मर्दू से कहिस, वो माने के तैयार है ना रे, कहा था हमार नसबंदी कर दियो। हमरे इतना आमदनी कहा था ना आई है, हम कहाँ जुटाए पाएब कि इन्हें पैसा दी तब ये इंजेक्शन वाला सुइया वाला लड़का पैदा करन गोरहर। तो जब का बोले ये नाव निकोर करे लागे, तो हम कहना अपन हम जियावर गहना बेच दिया। अरे हाँ, तो मने डांगडरवा माना, कहिस तुम्हारी पत्नी इतना जिद की है, तो हम सुई लगाए देंगे। जाई का पैसा का इंतजाम करिए दियो सब। तब से वो दहिजर पुतहु हमरे भतरू पैसा के इंतजाम करत है। अबहीं नहीं कर पाए। अब यह ना होई ना, तो आपके चक्कर में फंस के पटन है, तो जब दिया करबो तो बटुआ करब, तो के हमरे सुइया वाला लड़का पैदा करे भरे पैसा वो हो जाई ना। अरे तो तुमको गोरा बच्चा चाहिए तो मैं गोरा ही हूँ। अरे, ई तू का कहत हो? अरे और क्या, पैसा दूं तुम्हें और तुम इंजेक्शन से बच्चा पैदा करो, मैं तुम्हें इतना चूतिया दिखता हूँ क्या? मैं खुद गोरा हूँ, हमसे पैदा करो। आखिर मैं तुमको पैसा दूं तो मेरा भी तो कुछ हक बनता है। अरे दादा, हमरे जैसे छोटकी काकी खांसे हो, अरे जैसे खोखा थी। अरे धरो, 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 हम पकड़ उठा, धरो। मर जाओ तू दखिनहा भौजी, मने तोहरे खोखी यही लागे आवे के रहा हो। मने बताओ, गटई उटिया ने खोख दी हो। अरे बहुत हरामी ने मेहरारू ही। अरे हमार बड़की जीजी का करी, बहुत जोर खोखिया आवत रहा, कैसे कैसे रोके रहा तो का करी। अरे दादा, ये हम का करी, कुलाई गई। अहे कोयला दाई, तनी नीचे उतरो, नीचे उतरो तू। ई बताओ, मने अभी रह गयो। अब चलो इनके भतारे से कहो, कहे परबे करी। जा कोयली, तोहरे लाज शरम नाई है। मने नास नाली कीड़ा बनबू, नाली कीड़ा अगले जन्म में बज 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 करबू, मर्दे धोखा दिए जात हो तू। ए बड़की माई, हमार गलती ना है, बड़की माई, उनसे ना कहे हुए हो। देखत ही भौजी लोग, इनके गलती ना है, रंगे हाथ पकड़ गई, तोहरे लोग गलती किहू, मोबाइल में वीडियो बना लिया कहा इनका, कि जने प्रूफ रहत। भले कहो दादा, दतुला बहिनी गई हमरे लोग का बोलाए लाई कि अपने काने सुने ना आँखी देखेन दादा। तब और का हमारे जीजी, जैसा दतुला बहिनी ना बताए होती तो उनका करतुतिया ना पता चलत। आ होई दादा, हाँ, ऐसन ऐसन मेहरारू हमारे घर में आई। अच्छा, तो ई दतुला बुआ चाल हुए। नहीं तब। तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, दियो कान खोल के सुन लियो। ये नहीं वैसे पटाए नहीं बतुआती रही जानियो। वह जौने दिन भरो भुजवा भुजावे कत्ती परेशानी रहू, सब इनका सगवा भाता कुकुरा खाए ले रहा। वही दिन बतिया हुए, वही दिन ये वका पटाई है। हम आज ये फोन का नंबर निकाल के अपना बतुआए लाग रहे, काहे से बड़ा पैसा वाला है, इनके ऊपर लुटावत है, तो उनकर हमहू लूट ली रही जरा से। काहे से हमें गोरहर लड़का चाहबे करी, पैसा बटोरता है। अरे रे मोरी मैया को हो दतुला बहिनी, दादा रे दादा। जा, ये तो दतुला बहिनी है रही गा दादा तू, हाँ। जा दादा, नून रोटी खाई लो, ई कुल का करत हो? वो हमार सुकून है कि हमा हो? एतना नीक नंदोई उन्हें धोखा देत हो तू। आ जीजी तो इनके दोनों जनी बद्दी ही तब। अरे भौजी, हम वैसे मजाक कर रहे हैं, जानी हूँ, कहे जाना है, देखो ये खुलेआम पकड़ गई, इसे पैसा मांगत ही। तो तू का पटाक पूरा बारह पाए नहीं गई आज? जा, ये मोरी मैया गजब गजब का कहानी है। बड़की माई, हमा माफी दे दियो। आ का हम माफी दे दिए, ऐसे केहू चंगले परबू ना तोहरे लोग। आ लइके कहीं चला ले, बर्बाद होई जाबू, चाहे ऐसा तेरा वजह मुँह फेंक दी जानियो, उन्होंने कम होशियार ना हुआ था। ऐसन भोगा लिया था स्कूल ना, कि अघाय जाबू, ऐसा ना बौरा है पैसा लुटावा था। वो अपने मेहररुआ के छोड़े है। हाँ, तो जब अपने मेहररुआ के छोड़े है, तो कितना नीक होई सकत है, खुद सोच लियो, जे नीक रही ते आपन सहेजे रहत है। अरे हमार भौजी सही कहत है, हम ओकरे झांसा में परही नाहीं है। यहाँ बड़की माई हाथ जोड़ी तो कहो गोड़े गिर जाए, हम ना ओकरे झांसा में परब। जब हम कहेन हम गोरहर लड़का चाहे पैसा बटोरी था, तो कहा था हम खुदे गोरा है। हाँ, और का करबू तू सुई के लड़का, हम काफी है। हाँ। अरे मोरी माई, अब सोच लो कतना नियत ओकर खराब है, दहिजरा पुतवा। ऐसे बड़की माई वैसे हम बतिया नहीं करे, ज्यादा मतलब बुआ करा। हम पहले ही जान गए जब वो कहिस कि हम खुदे गोरा है तो का करबू सुई के लड़का, जबकि डॉक्टरवा बेचारा इतना नीक रहा कि कहे ना सुइया लगा दे, हाँ हो जाई गोरहर। अहे, दच्चू दरो न दियो। लइके घिर्रा उर्रा जाए कहूँ आधे राही छोड़ के भीख मंगाई बर रही जाबू। वैसे ना माला माल है लुटावत है, तू ही माल का अपने चंगल में फंसा। अरे हमार भौजी, हमसे गलती है, कही तो अब हम जाए कहीं लागे ब्लॉक मार देब, ब्लॉक मार देब, ओकर शकल नहीं दिखाई हमरे फोन में। फोन कर तो आवे दूर के बात है। अहे, हे कोयला, तू ब्लॉक मारो, ब्लॉक मारो, अगर फोन अब आवे ना घर में बताइ देत हई। हाँ, वही सब किया रहा दादा, नहीं तो करतूतिया जो मर्द में जनी है, तोहरे लोग के देख लिहो का कइ जनी है। मार मार ब्लॉकवा धई दियो, बताइ देत हई। अरे हमार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अब ब्लॉक करी था। ना रही बांस, ना बजी बांसुरी। हमार भैया लोग, बहिनी लोग, आप लोग का एक जानकारी देत हई, ई रहा मौज मस्ती के वीडियो, एकर पार्ट यहीं खत्म है। अब कहानी पर नवा नवा टॉपिक पर वीडियो, अच्छा अच्छा कहानी, अलग अलग स्टोरी पर आई। कबो ललका, कबो दखिनहा, कबो हमरे ऊपर, बकिया सभे बीचे बीचे में आवा करी, ऐसन बात ना है। अब कहानी वाला हर चला जाए कुछ दिन। हाँ, तनी कहानिया से ज्ञानो मिलत है, मनोरंजन हो रहा था। मने कुल मियर कैसे डारा जाए, जौने से आप लोग का चाहो ना। और हमरे वीडियो के टाइम जानल जाए, 12 बजे से 1 बजे तक दोपहर के बीच में चेक कर लिया करो अगर अइबे हुई। और अगर ये दोपहरे में 12 बजे 1 बजे ना आई परी पाए, तो 7 से 8 के बीच में रात। और हम जौन करतूत करेन है, का दिल पर ना लिहो, हंसी मजाक का वीडियो है, ऐसा ना कुल है हमरे लोग। ए कुल करे कोनो फायदा नहीं है। आ चांदनी बहिनी तनी माफ कर दे, तार नौवा धरा ले है ना, नीक लागता।